भौजी, इनसे पूछा, केस गाड़ी खड़ी करवाए हैं ये? केस गाड़ी या हुआँ खड़ी करे अहा तू? वो सेकंड हैंड लेहे ना एक ही। अरे यार, भैंस बेचे रहा यार, ओके संतिया ले रहा है। कहो? हैं? इतना तू बेईमान है, कहा था वो बेचो, ये बेच डाए है अपना। ए, तेरी के सारे। अरे, तोरी ऐसी के तैसी। अब भाई तुम्हारा फाड़ ये बे, तोरी माँ का नाका टाका मारूं, बता देत ही। का बा ज्यादा? तो कहे हमका केहू ना हराए पाए। अगर ई बात साले गांव पूरा फैला, तो इतना मार मारब ना, तो मुंडा के सारे के पे सारे हम लोहबान सुलगाई देब। एक बात पे ना बताओ, कुछ खर्चा पानी दे दे तो। सारे इतनी मजा, सारे बाप के सामने साले ने के तू खर्चा मांगा? हैं? खर्चा का बता देब हम, न देबे तो। चल सारे लेके ले ले 5 रुपया। 5 ना और दे। अबहीं उल्टे हाथ गिरे साले नहीं के, इतना सारे नान भरे रहे, खवाए पिए रहे, ओकरे बाद अबहीं चलती है, 5 रुपया दे, चल आओ। चला। तोहार अम्मा सारे कितना दूध पियाए हैं बे? को सुखई? हाँ, का बाटे? हमरे भैगरा के देखेगा? उनके आगे पीछे टहरत ही, तोहरे आगे पीछे बतावत हा तू। जा हेरा उनका तू। काहे इतना रोबात है? मनई में रहत नहीं, गाँव में ना रहा चाहता का? मनई में ही। चिल्लात है बहुत। चिल्लात है, बतावत है, काम दमरी भरे के नाही। कतो भैया के हेरा, कतो हो उनका हेरा। तू बहुत उखाड़ के फेंक देता है का? ना का दिखाता है तोका? आया बहुत तउआता है हमका। फालतू ना बोले, बस बता देता ही। हम कहा थे यार, पूछते तो वही तो सिद्ध का करे गरमाए लागे तू। हम कहती जाए कि हेर ले कतो हो तो। रहा तोहका बताउब हम। चला हाँ बतावे। ये कीरक बच्चा यार। को पेचिस भाई? पहली बात तो ठीक से नाम लेकर, पेचिस ना नाम है, अपाची नाम बा। हो गया, कहा थी अपाची भाई? हाँ? हमरे भैगरा के देखे का? हाँ, देखे तो वही महुआ के तरह एक खोर गदेला बोला के जबरदस्ती, हाँ, पंजा लड़ावत है। गदेला से? हाँ। ए यार, बतावा, खाद लावे के है हुआँ गा, हाँ। लाओ दे 10 रुपया। अरे रुका रहा, 10 रुपया जाना लाइक भाग जाते तो 10 रुपया। आज हम बात करता, पहले चला लड़ावा फिर। सब जोड़े रहा। जोड़े रहा, बतावा ता। आ तोहरे अम्मा जौन हमसे काम करा रही थी, ब्लाउज सिए होत भेजे ही हैं, कहिए जा ले, बस सिए भी ना है। ओका तू जाना, हमरे अम्मा जाना है। तोहरे अम्मा ई सब ना जानती, हमसे करवा लेती, ओकर बाद कुछ खाए पिए ना देती, समझे? आया बता, बता। तो हम ना जानी तोका, तू आया। समझा? कहो रुका। हाँ भैया। तू आए हियाँ पंजा लड़ावत है? का करी? तोका और काम ना बाटे? ना, कोनो कामे ना इन्हें। खाद लावे के है, धान पियर होते तो वो समझ में आवत कि ना कुछ। तो तू का करता, अंडा देता, तू ना ला सकता है? और तू का करता है, बच्चा देता है? हाँ, सऊब्या। चला पहले खाद लावा चल के। हम साइकिल से खाद लावे ना जा, हम बता देते ही। गाड़ी ले ले जेकर मिले। गाड़ी देवाई दे। के के हम देवा दी, जा मांग ले जेकर पावत होवा। ठीक है, जाते ही। आए हैं गदेला से पंजा लड़ावे। जवन कह रहे याद कह रहा। चला अच्छा है। ना फिर। ओकर नोट कह रहा बाद में। ठीक है। भौजी, ए भौजी, भौजी। का बा हो, कथक चिल्लाता है तू? भौजी बोलावत है, कथक बिना। का कमवा है? वो नहीं बताऊँ ना, तोसी क्या बताई? रुका, लिया के आवत ही। आवा। हियाँ तुहार मुँह तोड़े बैठी बाटू। का भा? वो अखिलेशवा के धबिना तोहका बोलावता है। अब हमका का पता खेतवा बिना बोलावत बाटेन। चला। का बा? भौजी, तोका हेरत है, तू कहाँ रहू? वहीं पिछरो खड़ी तो रहे है। ऐसे खड़ी रहू फालतू है? अरे मुँह तोड़त रहे। काम बतावा, दुनिया भर के हियाँ लेक्चर ना दे। बतावत है यार, काहे गरमात है? छेड़ी चराए के आया है तो गरमात है यार तू भाई। हाँ, तो घाम आ, खोपड़ी गरम रहबे करे। तो का करे, खोपड़ी लेके आया, घामे लेके आए होते हैं। फालतू बकैती ना करा। भौजी, हाँ, ये बताए, का, अरे ना, गड़िया ले जा, दे दे, टंकी में पानी भरे, धो, साफ कर देगा शैम्पू से। ले जा फिर। और का? का बे? हैं? कैसे तो आज हमार गाड़ी धोए बिना लइ जाता? यार भैया, देखा, एक दिन का होती, लाइक, साथे लिया के रहा ना? हाँ। देखा, उल्टी पलटी कर दे, हम धोए ना रहे, हम कहे, "यार, धोए दी।" अरे यार, चलावे के सहूर ना बा, लइ कैसे जाबे? के या कहा था, जौन गाड़ी चलावे ना जाए भैया? गाड़ी है तोहरे? अरे यार, मेहरारू ना त का बात, दूसरे मेहरारू ना समझ सकी थी यार हम। अच्छा, अच्छा, ढेर के बकैती ना करा। हाँ। ई बतावा, गेर कहाँ बा? अरे गेर के गाड़ी में बा, अउ कहाँ बा? जुआँ काटत है का? जुआँ ना काटत ये है, ई बतावा गेर कौनी तरफ लागे? ए, आ ही गई थी। अरे यार, हम गोड़े के बात ना करत ही, पहिला गेर कैसे लगउब्या? पहिले? हाँ। अरे यार, तो लंड हम जा दिखाता ही का? पहिले किक मारब। अरे यार, मान ला तू किक मार ले है। हाँ। ओकरे बाद गेरवा लगउब्या कौनी मुँह, ऊपर मुँह कि नीचे मुँह? गेरवा? हाँ। अरे यार, गेरवा जब लगाऊ ना, हाँ। जहाँ ऐसे तहीं गड़बड़ाऊ, वैसे जहाँ पीले के रहे, पील जेब। अरे यार, मान ला सब कुछ होइ गया। हाँ। ओकरे बाद का करब्या? ओकरे बाद? हाँ। ओकरे बाद एस्केलेटर हम कब पहुँच जाओ अपने टंकी पे? कलचिया इहे तोहरे दादा छोड़े, टंकी पहुँचत बाटू। हाँ, ये भुला रहे, बाकी और सब तो याद है रहा हमका। चला ठीक बा, सब बात खतम करा, लइ जा गाड़ी धोए के लावा। कैसे लइके जइहे? बताए बैठी है, गिराए पराए दे, बस होइ गए बा। का तो आया तउआ ता? तब के कया? भौजी किया। अरे चला, कागज दिखा देब ना तोहरे, आ जाओ बाबा पगलाई जइहे। कागज ना बतावत हा, अगर ये अपन दिखा देइहे, तुहूँ पगलाई जाबे पूरा घर। तो दिमाग खराब है का? बताओ ता, दहेजे में पाया तो? दहेजे में नहीं पाए, पैसा हम दी नहीं। अरे हाँ, बता, बता, उहे 5-6 हजार कम पड़ता है, उहे देहे होबे। अच्छा, ढेर के बकैती ना करा, तोका गाड़ी धोवे के है कि नहीं? हाँ, धोवे के है, उहे कहत ही। हाँ, तो चाबी ले, अब पैदल लेके निकरे। ठीक है। चढ़ के जाए ना भूलो मा। ठीक है। भैया, तेलवा है में? अरे तो यार, पैदल लइ जाए में कौन तेल लागे? अरे यार, तनी निरमा में, मतलब शैम्पू में धोउब, हाँ। थोड़ के पेट्रोल डाउब, तो शाइनिंग आई जात गाड़ी में। नहीं, डलाए ही तेल है, 200-300 डलाए ही। ठीक है भाई, ठीक है। अउबे हुआँ बे बैठा है तू। कहो, कहाँ गाड़ी लेके जाता है तू? खाद लावे। तोहका कैसे दे दिस गाड़ी उ? कैसे ना दे दिस गाड़ी, ले जा खाद लेके आवा, अब हमारे बस के ना न्याय। का बा तोहका जाए के? हम चलावे जनबे ना के हमका का भा? लेके आए है, कुछ कहिस तो ना? ना है। अब का कह के मांगे? का कह के मांगे है? एक्सिस को तो सिखा, मतलब तू गाड़ी लेके जा जल्दी। हटा। और क्लच आराम आराम से छूटत शायद है मैं। हमका पता है, हमका जिन बतावा तू। लेके आवत है पैदल, हमका बतावत है आराम आराम छूटत। यहीं बैठे रहा, हम आवत ही। कहाँ जाती है? गौना में हुई। का करे? समूह के मीटिंग बा। समूह के मीटिंग बा, हुआँ जाती है बड़की मास्टराइन बनाई ना। ज्यादा बोला ना, चुप मार के ही बैठे रहे, आवत ही। इ तो गड़िया हमार आ, कहन हम जाते एकर धोउबे, तो खाड़े से धोवत बाटेन। वैसे चली गुन्नू के पापा के बताई तो। सुना। का बा? गड़िया के धोबिने दिन रहे उनका। तोहका नाय पता रहू तो तुहू। पता तो बा, ओका कहन जाते धोवे गाड़ी। हाँ। तो ओसे खाद ढोवत बाटे। खाद ढोवत हा? हाँ। चल तो बताइत है भाई उनका हम। कहाँ गएन? मैं ज्यादा मूड सन के खाद उठा ले चलब अपने घरे। उठा ले चल अपने ढांढे में डालो बाटे। चल तो बताई। का भाई करा तू आया, हम जानत होई तू अबे तुहे से उतरवा ली, बतावा, मनई के रह लिया आया भाई। हम उतरवावे नहीं आए ही। हाँ। ई बताओ तो कई गड़िया के दिहिस है? अरे हमरे भाई घर गए रहन मांगे तोरे के ना, बताएं तो खाद लावे गए है। खाद लावे बिना नहीं उनका हम दीन रहे। तो? कहाँ बाटन, बोलाओ, बताई उनका। वो तो घरे है ना। हाँ, बुलवावा। का बात ये बात खाद लाए है यार तो? अरे यार, उनका हम गाड़ी ढोवे बिना दीन रहे। हाँ, तो ढोवत तो वही। अरे यार, गाड़ी धोवे बिना, खाद ढोवे बिना ना आए। यार, हमको लगा भूल गए तू का? उनका बुलवाओ, बताई पहले। ए, जा बुला के लाओ तो। आया है, ये रोबात है हमका। एका उतार के रखा, कमजोर होइ जाए माँ गड़ियो। एस ना कमजोर होइ गए, बतावत ये है। हम जल्दी अपन बैठित ना, पैदल जाइत है, ठीक बा? चला उतारा उतारा। एका। आराम से धरा। अरे यार, पेंट पूरा नाश कर दिया, का आराम से धरी? बोरी हमारा ना खराब होता है। तोहरे बोरी के हम ठेका ना ली नहीं। हाँ, तो हम ठेका ली नहीं। आवा तो हमें देखा भाई करा। ज्यादा बोलत बाटन कुछ। हमार चीजो ले बाटन, ऊपर बा टिबिल टिबिल बोलतो बाटन। मांग के लाए ही, हाँ? का मांग के लाए हा? धक्का जिन देहा, बता देत ही। दिमाग खराब करे यहाँ। गए रहन मांगे, आवत ना भाई करा, नहीं बतलाया। आवे तो बताई दे भाई, उनहू का हम। रोबात है ये हमसे। जितना गाड़ी मेंटेनेंस रखत है ना, उतना भौजी के ना रखते हैं। फालतू बोले ना, बता देत ही। सही बात करे तो। कल भैया कैसे नहीं तक आइए हो? ई बतावा। हाँ? तोहका हम गाड़ी केथा बिना दीन रहे? धोवे बिना। तब का करे बिना खाद एह पर लाद के ढोवत हा? अब है कही भैया खाद लावे खाद का हमका देते तू? एक बात बताई? नहीं, दुई बात बतावा यार तू। अगर बहाना मार के गाड़ी लावे के रहे, हाँ, तो हमरे घरे देखाए ना पड़े, आज के बाद बताए देत ही। कबो ना देखाब तोहरे घरे, ताव जिन दे, समझे? केका तो ताव देत है? वे कहा था यार, है गाड़ी ले ले, अब ये हम तो लखू चंद हो, यहाँ चार गाड़ी की लाइन लगाई दी ही चाहिए तो। का बा? पहले तोरे बार कटावे के पैसा है, चार गाड़ी की लाइन लगाई देबे तू। अरे तो का करबे, फैशन ना देख के जला तू हूँ। हाँ, चाहे जुआँ पड़ा हो, देख के जली हम। बतावा तो है। का करे झूठ बोल के फिर गाड़ी मांगत है तू? तो का करिए भाई यार, सच बताए के देबे ना करते हैं, कहते हैं भैया तेले ना, ना कहते ऊ ना, ना 300 के तेल डाले रहन पूछे। अच्छा, तबे तो पूछता ही रहा कि तेल ओल है कि ना है। हाँ, तो? हियाँ एक हमका रोबात है। रोबाब ना, देबो करी तब वहीं जान ले। अरे तो तू खाए भरे के पाई जाते वहीं। अरे नाश्ता पानी भैया, गाड़ी गया है तो खर्चा भात नाश्ता पानी नहीं दी, समोसा वमोसा। बगल होबे कि नहीं? काहे गरमात है? कच्ची सड़क पे यही बतावत है। आए जे मारब गिरा, बता देते होश में रह तू। जौन झगुआ पे डायरी रखे है ना, तो ओका ना कहा, तू काहे लखत है? के कहत है? उनका कहत रहे, तोहका ना कहत रहे। कहे हमका कहत है, एक हाथ और देबे इसे। तोहका लगा के उनका कहत रहे। चला खाद के अंदर करा। हुआँ झूठ बोल के गाड़ी लाए हैं। काम होइए, बोला जिन, यही से काम करके इसे काम गांठ लीन जाए थे। चला, एक छीटे गया शाम कहीं। चबिया लाया है? नहीं। तो कैसे खुले ई? हथौड़ी से तोड़ा। चोरे से तोहरे सकल है, तुहिन तोड़ा। काहे? तोहार जैसा लागत है चोर, एकदम जान ला ठेकेदार। फालतू बोले जिन, जाती चाबी लावे अब। जा, जा मो भैया। यार भाई करा ही पहुँच गए तो यहीं गोड़वा दबा देते यार। अरे यार गोड़ दबाओ का मूड़ ना है। आज बाद तू इस तरह गाड़ी क्यों जिन मांगा करा, बताए देता ही। का अब हम मांग लेन, चढ़त है तुहिन? चढ़ी थी हम। चार बात हमको सुनावत रहा है। केहू? और का? हिम्मत होत गाड़ी खरीद ले जाने। का ते भाई करा? हाँ। पैसे तो सुनो ना अपने तोहरे। तो का करबे? हम तो कहते ये भौजी वाला भैंसिया निकाल दीन जाए। मतलब कौनो चीज बनावे के जिन कहा, बिगाड़े के कहा। अरे तो गड़िया आ गया यार, तुमहू चढ़ा, हमहू चढ़ब। गड़िया आई जाए, अपने पैसे खरीदे ना। हमरे कहाँ बा? हमरे कहाँ बा? वैसे साइकिल चढ़ा, फिर आवा जा। गाड़ी कहाँ मिले यार? गाड़ी एजेंसी पे मिले और कहाँ मिले? अरे यार, एजेंसी की बात ना करते, इतनी औकात ना ना हुआ लेके, मतलब गाड़ी कहाँ मिले? हमारा सेकंड, कहाँ, मतलब सेकंड हैंड गाड़ी कहाँ मिले? जा देखा कतौ कबाड़ी किहाँ। कहा तही? हाँ। जैसे बाबू के कहा पाउच पिया के लिखवा लीन जाए जमीनिया। हाँ। ओका भी एक हाथे बेच के गाड़ी ले लीन जाए, आराम से चढ़े हुए बकायदे। अब आए तो ओका फिर मारब दो तीन हाथ। एको बिस्सा जमीन बनावे के जिन कहिया, बस ये बिगाड़े के कहि दे। अरे यार, बिगड़ तो चुका है पहले से तू सब एकदम। बिगड़ चुका है तो हाथ बने के सोचा ना। कमाए जिन कहा दमरी भर के, बस ये दिन में यह गली गली छुछुआ। अपना उखाड़ फेंक देता है ना। नहीं, तू का करता, हम कहत ही? वह परामरी पर खिचड़ी खाए है बस। काहे के तू ना खाए है, का उहे का थी उ? अब हमसे फालतू ना बोले। तोसी ना बोली तो कैसी बोली बे? जैसी मन का वैसी बोला है। यहाँ जा। तो मन से तुहीं से कहा था बोले ना। चोरकट। चोरे सपना सजा है। केमुन चलता हो? ए, अपने खेते में जाती, थोड़ी चरी है काट लेब, घास काट लेब। अच्छा। ओ भाई, कहाँ जाता है? ए, जाती भैंसी कोयर पाती करे, और कहाँ? अच्छा, भैंस बिकाऊ है का? कै रुपये किलो लेबे? अरे यार, किलो ना यार। अरे, उहै मतलब कितने में लेबे? अगर कोरावत होए तो 40,000। हाँ। ना कोरावत होए तो 25,000। खूंटा सकरा सहित बात करा। खूंटा सकरा सहित मान ला तो ओकर 30,000 दे देब। अरे, कोरावत है यार। 42,000 दे देब फिर। चला ठीक है, लेकिन हमका पैसा ना चाही। तब का चाही? हमका गाड़ी चाही। गाड़ी? हाँ। चला ठीक है, लेकिन भैंसिया देखाउब्या? भैंस एकदम मस्त ही है, दूध बहुत देत है। कैसरा या? पहिले या यार अबे। पहिला या त कैसे दूध देत है यार? अरे देत मतलब जहाँ समूह लाए रहे ओकर बच्चों बताए रहे ना। अच्छा। हाँ, दूध बहुत देत है, ओकर महतरिये दूध मतलब बहुत देत रही। चला ठीक है, दे दे। गड़ियन का दे दे पहले, भैंसिया पे चला घर हम दे देते ही तुरंत। ए, हैं? 5-6 दिन अपने घर एका धरे रह गड़िया। चला ठीक है। उन्हें भयकरा हमरे ना जाने, बस आओ चला तो भैंस दिखाई। चला चला तुरंत दे, दिखावा जिन। यह व्यापारी देखा। भैया मारत ओरत ना है? अरे ओसी का मतलब, तो भैंस का हुआँ सीधी होत ही? लखत यह वैसा। होमू हट। हट। ये तो यार मस्त है। मस्त हवे है। आओ। ले हियाँ से जल्दी लेके निकल ले। वो दूर हकवा देता है यार। हट। हकवा देबे कि लेके जाई? ले चला खींचबे। हे भगवान, हमरा सरीवा के भैंसिया का होई गे? कतौ तुराक त ना चली गे? का भौजी? भैया, सरीवा में जौन भैंसिया बान्ही रही, आपे का होई गे? हमका लगा तो नहीं, अखिलेश बेचे कहत रहे, नहीं बेचे होइहैं। बेचे नहीं, कतौ तुरा उरा गए हो, बताओ, त बिना बताए त ऐसे बेचिन देइहैं। हाँ, खूंटे गड़े है, बता दी, तुरा के चला जाए। हाँ, इहो सही कहत हा तू। वहू यहाँ आलू छाँटत हा, जा उनका बोला के लाओ, बताई पहिले। बेचे हुइहैं तब इनका हम बताई थे आज। का भौजी? अपने सरियो में जौन भैंसिया बान्ही रही, का होई गे उ? ए, ई तो खूंटवे रह गया, भैंसिया कहाँ गए सब हो? उहे तो पूछत हई तोहसे दुइ जने से, का होई गे? हमका का पता, हम यहाँ खटिया लेके थोड़ी रखावत हई। नहीं, बेच के बतावत है, का होई गे? भौजी, इनका समझाए ला, मारे ना, हम बेचे मोचे नाहीं ने। वो तो कहत रहा तू ही ने। अरे, तो बेकर मतलब थोड़ी है, कहत रहे तो हम यार बेच दिन यार। सुधर जी, नहीं तो मारब बहुत, तोहका बताए देत ही। जब तू ना बेचे, वो ना बेचे, तो कहाँ चली गए? जा देखा कि ओखियाँ गए ना हो तुरा उरा इहे के। बेचे। भैया, जौन हमरे खियाँ गाड़िया खड़ी के है, ओका उठा ला, हमरे माई गरियावत यहाँ यार। चुप हो जा, हुआ जो हुआ। का कहे भैया बहिन तै? कुछ नहीं, गाड़ी खड़ी करवाए हैं ना हमरे खियाँ। का भाई होता है? कुछ नहीं। भौजी, इनसे पूछा, केस गाड़ी खड़ी करवाए हैं ये? केस गाड़ी या हुआँ खड़ी करे अहा तू? वो सेकंड हैंड लेहे ना एक ही। अरे यार, भैंस बेचे रहा यार, ओके संतिया ले रहा है। का हो? हैं? इतना तू बेईमान है, कहा था वो बेचो, ये बेच डाए है अपना। देगा दो तीन चप्पल तोका हम। देख ले, बेचे यहाँ, ओकरे बाद हमका लगावत यह तू। कहत ही त कहत हूँ, नहीं बेचे, कहत रहन बेचे होइहैं, हम का करी? जे जवन कहा तू ना करत। लाए ला भैया गड़िया, हम चलते हैं। सब जनी हमका लगावत यहाँ। कहाँ वाले से बेचे रहन भैया? अरे एक जने आए रहन, कुर्ता करिए करिए पहिने रहन, का आवत ही गाड़ी से रहन है। उहे त नाम यार, जौने के हेडलाइट ये चमकत है। हाँ यार, हाँ, उहे अटे। दाढ़ी रखे यार साहब ने। हाँ, हाँ। कहाँ के तू जानते हो? सार बहुत चोर व्यापारी है, उ सार नहीं के। ओके लइ जा गाड़ी दइ के, हमार भैंस लइके, हमरे नैहर के भैंस रही ना, हम इनके मारा मूड़ फूट जे, इहो जान ले हाँ। अरे तब घर थोड़ी देखे हो गए हम। हम ना जानित, हमार भैंस लइके आओ, नहीं खरीद के लावत जा बस। नैहरे से भैंस एक ठिला रहे, वो सब जने बेच दा, खरीदे के जिन कहा। फिर हम हिंग लगावत या, हम ना बेचे तब। आज इनके खानो पीना बंद कर देब, चला। चला जाए तब भैया तो कमात हैं, गावत ही खूब देहरादून में। हाँ, कोर बाल के धरे, भैंसे खो बिन, अब तुम दू जने के ले चलते खवउबे, मैं संझा कहीं परसों देबे। तो हम कौन दूध देबे? चला जा, ढेर के दिमाग ना खराब करा, बताए देत ही।